हेलो। हाँ। कहाँ है? यहाँ भेज के पहिले आवत नाहीं है। अरे, यहाँ नहात धोत रहेन, साड़ी वाड़ी पहिरत रहेन। हाँ, तो आओ जल्दी, आधा घंटा हमें होइ गा यहाँ। आइत है, ये नहात धोत रहेन, आइत है। हाँ, तब आओ। हाँ, आइत है। हाँ। आइत है, बार वार झाड़ ली, नहाए वहाए ली, कपड़ा वपड़ा पहिर ली, तब आइत है। ठीक है, ठीक है, बार वार झाड़ लो तब आओ। हाँ, ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार। मने ना बार वार झारी, वैसे चली आई? नाहीं, बार वार झाड़ लो तब आओ। हाँ, तो बार वार झाड़ के तब आइत है। हाँ। साड़ी। हाँ, हाँ, साड़ी वाड़ी पहिर के तब आओ। हाँ, आइत है। 5 मिनट रुको, आइत है। ठीक है, ठीक, 5 मिनट रुका है ना, और का, जल्दी आयो। हाँ, हाँ, रुका। गर्मी के मारे पसीना चुअत है, जल्दी आयो। हाँ, हाँ, हाँ। यहाँ गर्मी में पहिले भेज दियो है, अपना अइबे नहीं करी। हाँ, आइत है, रुका रहा। ठीक। हेलो। हाँ। अरे, कहाँ आवे का? या बगिया में है, जहाँ भेजे हैं, वहाँ बगिया में आयो। ठीक है, आइत है बगिया में। हाँ। यही रहा। का करे लागे रहा इतना टाइम से? अरे, अब काम धंधा करत रहेन। हम कहनी ऐसा ना हुए कहूँ बप्पा आई जाए। हाँ, तो काम धंधा करत रहेन। काम धंधा छोड़ दिन करो, जब हम मिले के होए तो काम धंधा छोड़ दिन करो, ना काम धंधा करा करो। अच्छा। हाँ। तो का करी? कौनो जुगाड़ लगाउते हो। हाँ। कौन जुगाड़ लगाई? बप्पा से कहि देते हो कि गवनवा दइ देते हाली। अब हम ना कहइ जाबे, तू ही कहो। बप्पा से? हाँ, अपने बप्पा से तू ही कहो, हमरे कहा शर्म लागत है। अपना कहीं खवावे बनावे वाला केहू नाहीं है। लड़का होइके तू नाहीं कह सकत हौ। हाँ। अब बिटिया होइके हम कैसे कह दी? हमरे शर्म लागत है कहत। तब तू ही कहा, हम नाहीं कहबे। हम कह दे खाए बनावे वाला केहू नाहीं है। और गवनवा दइ दे, जल्दी भेज दे, खवावे बनावे वाला केहू होइ जाए। हम कहन ना तो बप्पा हमरे गए तो रहा, तब गवनो ही नहीं देत हैं बप्पा तोहरे। हमें कहा था, हम काम करे के हमार दुनिया भर परा है। हाँ, अबहीं हमार सावंग नहीं है। हाँ। तब कैसे हुई? मिले आवे के हुई तो काम धंधा छोड़ के सबसे पहिले आवे परी मिले। जवन टाइम दे, वही टाइम पे यहाँ आओ मिले। तब कितना देर लागे? 5 मिनट का टाइम दिए रहे। अरे, 1 घंटा से हम यहाँ खड़ा रहे। 5 मिनट का टाइम रहा, 5 मिनट में आके पहुँच गए। 5 मिनट में कहाँ आए हो? 1 घंटा से हम यहाँ खड़ा हैं। घंटा नहीं, 5 मिनट तब लाग है आवत। हाँ। तब जैसे बुलाए तैसे आए हैं। हाँ। तब। तब ठीक है, कोनो व्यवस्था लगाओ, कह दो गौनवा। हाँ, गौनवा कह दो, अपने पप्पा से तीन कह दो दिए। ठीक है, तो चली थे तब। अब्बे जाई थन, तो पप्पा से अपने कही थन कि जाओ गौनवा मांग लो, मांगो। हाँ, तुहूँ कहो। ठीक है, तो हमहूँ कह दिया और का। हाँ। हाँ, ठीक। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का मोटरसाइकिलिया कहाँ? बहुत बेकार होता है। मोटरसाइकिलिया हमारे रोडवा पर खड़ियाया हम। वहीं है रोडवा पर? हाँ। तो चलो। तो चलो रोडवा पर, और का चला जाए? तो कोई बोले ही ना, देखे तो। किया बोली, गाँव में हियाँ है, केहू ना देखे, केहू ना बोली। तब चलो और का? हाँ, ठीक है, तब चलो। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं, नहीं, it's okay, it's okay, it's okay. पीछे देखो, पीछे। मोटरसाइकिलिया? हाँ, यहाँ हो। तब चली, तब गउँवा में है, केहू देखा ना कि गाँव बिटिया हो, कहाँ जात ही। अरे, तो देख के का करी हैं? हाँ, देख के कुछ ना कह पे, जानत हैं। 10 साल शादी ब्याह करे होई गवा, तो हमार कोई का कह ली? ठीक है, तब लई चलो वकील, वहीं गँउवा के बाहर हमें छोड़ दिहो। तब चलो और का? हाँ, तब लई चलो, हमें गँउवा के बाहर छोड़ दिहो। ठीक है, चलो। हाँ, चलो। वेरी हैंडसम बॉय, इससे तो बहुत मजा आएगा। रोम रोम भाइयों। लागत है, एक ठो बिटिया हमरे ही, ओके देखाई नाहीं पड़त है कि आने कहाँ घूमे, कहाँ टहरे चली जात ही। और मना कहत है तमखुइया खाइ ली, अमलो लाग है, लेकिन भूख लाग रहा। ए तो लेकिन बनाए लेबे, गोहराइत है, बहुत घूमत ही, पता नाहीं लागत है कहाँ ही, कहाँ ही। तमाकू बनाई ली, तोहले खाई। अब्बे आवत ही, उनका हम बताई थे आज, बहुत दिन होइगा घूमत ही, डंडा नहीं पड़ा। बैगन। बिटिया रे, ओ बिटिया, ना ही मने बहुत घूमत ही, घुमनी होइ गई ही, देखातो नहीं गा, आवे तो बताई उनका। मल लाग रहा। का हो बप्पा? का भाई? तुमने कहाँ रही हो? वहाँ गए रहन उनके। तो ज्यादा घूमे लागे। यादव के पतोहिया के देखे गए रहन, मुँह देखौआ दिए। तो तू ही मुँह देखौआ रे, हमें अरे गएन, चली गएन, दिए खियाएन। हम कहन लाव जाए तनी भर दिए खियाई, नवा नवा मेहरारू आही, पतुआ आही, उनके जाए दिए खियाई तनी भर। तो एमर घूमे में न जावा करो, जमाना खराब है। आप कहूँ ना गए रहन बप्पा घूमे। बस नाक हमारे मोछ है, मोछ बचाए के रखेउ। हाँ बप्पा, और कहूँ ना गए रहन घूमे। हाँ, तब ना जावा करो कहूँ। हमरे लाग है भूख, खाना वाना बनाई है कि खाली घूमते ही हो? हाँ, तो खाई का तो बनाए ही। तब ले आओ, खाई ली, हमरे लाग है भूख। हाँ। हाँ। ठीक है, तो हम बनाए ही, जाए ले आए खाई का। बताओ, बहुत घूमत ही। अब भूख लागे के नहीं, खाना बना, खाना अगर गलत हुई तो बताई। ठीक है, अब हम चली लेट ली, लाए हैं तो खाना तो गोड़ हाथ धोई, पानी वानी मंगाई लेबे। ठीक है, और का। अरे भगवान हो, थक जाओ सारा दिन। ये खनवा ना आए लाए। ठीक है, और का, अब देखो, अबही देर लगावत ही, खाना ना लाए। बाजारी करी हम, चलत चलत थक गए। और गौनवा मांगे से लड़कवा के गौनवा नहीं दिया था, का करी? भैया बाजारी करी हम, चलत चलत थक गए। अब का करी? लड़कवा गवन मांगे, इस है गवनवे नहीं देत है बुढ़वा, का करी अब? हो, अरे गर्मी से जो तो एकदम से व्याकुल है, चलत चलत थक गयन। अब ये लड़किया पीछा नहीं छोड़त हैं। अब लड़का कहते गवन ले आओ, हम गवन कस के लाई, देते नहीं सार। अरे बाप रे बाप। भैया का करत हो गोली? हाँ पप्पा। यार सब्जी एका लइ जाओ, घर मा धइ दियो। कहाँ गयो रहा? अरे गन हा बाजार कई हन। हाँ। और है सब्जी उब्जी लाए नहीं, बहुत थक, तनिक पी ली, ठंडी लाग गा। ठीक है पप्पा, लिहा इसे पानी। लाओ, लाओ। या ले आओ, बहुत प्यास लाग है। एक तो गर्मी फूकिया है। लाइत हम पप्पा, लाइत। ले आओ तो तनिक भर। ले पप्पा। अरे रुक जाओ, कुछ खाए हुए ली। अरे बिस्कुट तो है, कोई बात नहीं, हम बजरिया से लिहा आए ना। हाँ। बस भैया, पी बहन। और पप्पा? और सब बढ़िया है। झलरे करे लड़कवा के गवन ला है पप्पा। अच्छा। हाँ। तो बरतिया जाही क है? हाँ, कहो तो बरतिया चला जाई। तो चला, तू चला जाओ, नहीं हम ही चला जाई। हाँ। हम कई साल का ना पप्पा? ओके तो गवनवा होइगा पप्पा। तो आखिर बताओ तो एकर मतलब का है, घुमाए फिराए के बतुआत हो? हाँ। बताओ। हाँ। तो ठीक है। हम कई साल का ना पप्पा? अब एका तो हम पूछी तोहर मतलब का है? ओके तो होइगा गवनवा। अब तू जो कहा तो हम कई साल खन। एका कुल का करी हो? तो हमरो गवनवा लाई देबो। ओहो, तोहार गवनवा तीसरे में गया। तो कहिन कि भाई लड़की छोट ही है। हाँ। फिर पचे ये में हन गए तो गवनवा नहीं देत हैं तो का करी? अब सतये में गए। तो जब गवनवा दे हैं तब अब नवे में हन जाबे। अब चला जाओ पप्पा, और का? ऐसा है कि नववा बीत गा। ठीक है पप्पा। और 10वाँ लाग गा। अब 11 में जाबे गवन मांगे। ठीक है पप्पा, जब जाओ और का? हाँ, तो अब बिचो में बनते नहीं तो हम तो कैसे जाई? ठीक है, ठीक। ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं, नहीं, it's okay, it's okay, it's okay. बदमाशा कर। बहुत गर्मी है, ठंगे में जाए ना सोई, मासो काटत है, गर्मी है, बैठी, गर्मी तो बहुत है। बप्पा। हाँ बिटिया। अरे उनके यादव के बिटियावा का गवन रहा, तो पैसा दे देता जाए, कुछ सामान वामान लाए बजरिया से। यादव बिटिया? हाँ। अच्छा, तो तुहसे एका का मतलब है? छुअठी। तब बप्पा, भला यादव बिटियावा ई गवन है, तो कुछ दे देते जाए, सामान वामान लाए बजरिया से। तो भले रे यादव के तो बिटिया के गौना होइ गा रहा। उनके सुक्खा के बिटियावा वनहु छुअठी। यह कई मतलब की बात है? तो दो ठो लड़कियां हैं। तो बिटिया सुनो, हाँ। ये कुल चक्कर में ना रहो। गवन है तो जोन बाल्टी लावे के होई तो का, या कुछ थरिया उरिया लावे के होई, धोती उती लावे के तो होई, ई मतलब रहा तो हम जाई ले आई। हाँ। और का कही? हम जाई बजरिया ले, एक ठो बाल्टी ले आई और एक ठो थरिया लाके दे दी। तब जाओ ले आओ, और का, तू ही जाओ ले आओ। हाँ, तब जाई। हाँ, ठीक है, ले आओ। और ओकरे बाद में देखी थे पैसवा, देखी थे, होए तो दिहा दिए थे पैसवा। देखी थे, होए तो दे दी। जाओ ले आयो। ले, जाओ ले आओ। ठीक है पापा। हेलो। करेजा, का हाल? ठीक है रजऊ। ई का बात कहियो? अरे, तू करेजऊ कहो तो हम रजऊ कहि दिहन, और कौन बात है? वही बतिया अब हमरे हँसी छूट गया तो हमहू कहि दिहन करेजऊ। बप्पा से अपने हम कहन है, तू का कहियो? हमहू अपने बप्पा कहिया इशारा महिया बताए दिहन, और का? हम बतायन है, दुइ चार दिन में जाए के होइ जइहें कि तब आजिन जइहें। ठीक है, तब और आवे दियो, खातिर भाव अच्छा होई, खान पियन ठीक रही, और का? ठीक है, तब आवे दियो, और का? बाय बाय। ठीक है, टाटा। हाँ भैया, चलो, गर्मी बहुत तेज किया है कि लड़कों को गवन मांगे। चली थे, थोड़ी जल्दी कह दो, बहुत गर्मी है। जल्दी कह दो, चलाई तो। अरे, तोरे सो तो हम उड़ाई दी तब तक। अरे, अब उड़ाए का, अब दादा कहाँ कही, चाचा। हाँ भैया, अगवा रोक लियो, मिठाई उठाई ले ली। हाँ, कोनो बढ़िया दुकान मिले। बढ़िया दुकान मिले। ठीक। सनम। लागत है पहुँच गवा बाबा। हाँ, पहुँच गए ना। पहुँच गवा घर, यह घरा होए? हाँ, यह घरा होए। ठीक, तो बुढ़ऊ बैठा तो है मनो? हाँ, बैठा तो है। समधी भाई, जय राम। और कहो। जय राम चाचा। ओ बिटिया, दू ठो कुर्सी ले आओ, तार बुढ़ऊ आए हैं। चलो। बप्पा नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते। ये पानी वानी ले आओ। ये मिठाई बच्चन के अंदर पहुँचाए दियो। दे दो, ले जाए। अरे धरा है अब्बे, आप ले। और चाचा, घर के हाल चाल बताओ। सब ठीक है। और ठीक ठाक है। पनिया ले आओ बिटिया, पनिया ले आओ। गर्मी बहुत किहा है भैया। गर्मी है। हेलो, पी लिया, हम जाइत है। जाओ, जाओ। एकदम सीन पसीना देखा था, एकदम भीज गवा का। पेड़वा है बढ़िया बयार चलत है, बढ़िया। अरे गर्मी तो बहुत सख्त है। और कहा हाल चाल, कैसे? सब बढ़िया है। तो पनिया पियो। अरे पनिया पीस है। तू चाचा पियो पनिया। पियो पनिया पियो। गर्मी से तो चाचा एकदम बेहाल होइ गवा रहा। अरे बहुत गर्मी है भैया। बैरियो तो लागत है। नहीं चाचा के यहाँ पेड़ लाग है बहुत बढ़िया। हाँ, हवा अच्छा बहुत है पेड़। मस्त देत है। तो और बताओ कैसे आवे के भा? ऐसा है कि गवन बना थे लड़का के यार, और गवन दे दियो। अबही गवन के पहुँच ना आई है। चलो कोई बात नहीं कि अब बनत है तो हमें तो जरूरी है, टाइम ना बिताओ। देखो चाचा, इनहू लड़का सज्ञान होइ गा है। और तोहरो लड़की सज्ञान होइ गई है। अरे, हमरे एक्कै बिटिया अब आपन देखो। हमरे एक्कै बिटिया, लड़के तो है ना है। तीसरा मा आने, तब्बो नकार दिहो, पचवे मा आए, तब्बो नकार दिहो, सतवे मा आए, तब्बो कहो कि अबहीं नाई बनत है। तो टाइम ना लगाओ। सतवे मा आया है ना? हाँ। तब्बो जवाब दे दियो कि हम नाई बनत है। छोट बिटिया रही। नवया मा यहाँ आए, तब्बो इनकार कर दियो है। अब 11 मा यहाँ बनत है। देखो, धना ये सब नहीं पइहैं, तो अपने आखिर यहीं रहे के है। तो यही पे हम अरे तो टाइमवा काहे के बिताओ, तो धना तो पावे के है कि आजकल के जुग के देखो कौन मेरा चलत है। जौन टाइम है वो टाइम का देखो, काम निपटाई दियो, फिर देखा जाई। अबही पहुँच नाई बनत है, अबही ना दे पइबे गौन। तो कबले दे पइहो? गौन ना दे पइबे, उनका सबका हिये रहे के, तो गौन कहाँ दे पइबे? अब एका नमकीनिया उमकीनिया तो खाओ, सबे बैठा हो ऐसे धरे। का खाई, एक तो गर्मी से जीव व्याकुल है, दूसरे में ई गरम है। भैया चाचा खाबे, हमरे लागे भूख। तू खाओ। तब का होई भैया? का होई का? अबही नाई पहुँच बनत है, तो तो कोई टाइम बताओ। अब टाइम का बताई? रुको जरा। कही थे कि हमरे यहाँ एक्कै बिटिया है, भाई बनावत खवावत ही। आ ओकरे बाद में यहाँ कोई एक्कै बिटिया ही तो बनावत खवावत ही, तो जिंदगी भर राखे रही हो। तब राखे रखबे, आखिर हियें रहे के का, उन्हों हियें रही है। अपन दे देबे गौन अभी। तो गौन इसका मतलब ना दियो। तो भाई समय ना गौन नहीं दे रहा तो नहीं, नहीं, गवन दे दो, उसके बाद में यहाँ चाहे हियाँ रहे, चाहे हुआँ रहे, हमरे सिर के भार हट जाए और छुट्टी पाई। ना, अभी न दे पाई, चाहे हँसी रहो, चाहे खुशी रहो। तो सब चलो, चली भैया यार। पनिया पी लिया और नमकीनिया खा ली। और ये कौनो बात हो तो का बताओ, कौनो बात नहीं है। अरे यार, हमें पैसा काहे ना, हमरे एक्कै बिटिया है तो तुझसे पैसा हम लिया। तब ना लिया हो तो भैया चलो, चलिए, हो उठो। समझाए तो ना हो, पैसा कौड़ी तो कुछ अरे तो वही बतिया कहने कि कोई मजबूरी है पैसा के या और कोई बात के तो का बताओ, ओका दीन जाई। हमें ना मजबूरी है भाई, हम दई ना पाइब गौन, हम बताई दिहन ना कि धन वही बिटिया ली, पूरा कोई है ही ना है, तब काहे परेशान हो? वका तो हम मानित है कि, लेकिन हमार तोहार सिर के भार हट जाए। तो भाई ना बताई पाइब, आयो फिर देखा जाई भाई, 10वाँ चलत है, 11वें में पे बतावा जाई। अच्छा, कोई बात नहीं। हमार पहुँच ना आई है भाई। 11वाँ भैया पंडित से बात कह के आया है, बनत है तब आवा। लाग गए तो कह दे भाई पहुँचे, जाओ, कुछ रुका हम तो और का। तो चाचा कहा था पैसा कौड़ी देख तब काहे यार पैसा वैसा ना लेके जाओ, गुस्सा ना, दिमाग ना खराब करो। चलो हो। सुनो, झोरवा खाली कराई दो। तो हम झोरवा का करबे, रहाई दो, हमें नहीं झोरवा चाहिए। जा, यहाँ आया है तो काबिल बनत है। अब का करी, हम अपन वाली पैसा लिए आया है। अब तो खत्म है। जाई दो। हाँ। अब लई जाई दो अपन मिठाई उठाई के, मिठाई कती कौनो उनाई है। कहते मिठाई झोरवा खाली कई दो। अरे देखो तो झोरवा दे देते, हम घर मा पहुँचाई दी, झोरवा ले दे अपन घर सोच के। वाह, क्या लड़का है, वेरी हैंडसम बॉय। इससे तो बहुत मजा आएगा। कहाँ रहे हो भाई तलोग? आवत रहन। तोहे अगोरत रहन कब्बे से नाई। हाँ। अभी तक देखाबे नहीं किहो। कहाँ रहे हो तू? तो तुझसे कौन मतलब है? चाहे अब्बे आई जाई, चाहे घंटा बाद आई, तुझसे कौन मतलब है? काहे नहीं मतलब? हाँ, बताओ। कब्बे से ना अगोरी था, अइबे नहीं किहो। हाँ। हाँ। अब तोहार बप्पा गवनवा काहे नहीं दिया था? हमार बप्पा? हमरे बप्पा जा पूछो काहे नहीं दिया था। बहुत हरामी है। हरामी बहुत है, ए, हमरे बप्पा ना गरिया हो रही है। हाँ। हाँ। हमरे बप्पा ना गरिया हो रही है। तो कह नहीं पावत है, गवनवा के नहीं दे। हम कैसे कही? हाँ। अपने बाप महतारी से कही कि गवन दे दिया। तो तू ना कहबो तो हम कहबे? हम नाई कहबे। हाँ। हाँ। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। आजकल जमाना चलत है, हाँ। सब अपने बाप महतारी के कह सकत है। हम नाई कह पाई। हाँ। हाँ, हमरा शर्म लागत है, इसे हम नाई कह पाई। ठीक है, तुम ना कह पाई हो तब और का? तुम्हें कहा को तो कहा। हम तब ना जाबे हुआँ कहे। हाँ। हाँ। तो हमहू नहीं कहबे। रोम रोम भाइयों। ना कहो। अच्छा चलो बैठो, तब चली। चलो बैठो। ई हाथ वाथ ना पकड़ो। हाँ। हाँ, हमरे शर्म लागत है। कवन शर्म? कवन शर्म? हाँ। गाँव में हियाँ शर्म लागत है। कवन शर्म? वैसे। हाँ? शर्म लागत है और का है? का हम मेहरारू हो हमार, तो हम कौन शर्म बताओ? भले तोहार मेहरारू होई, हाँ। मगर हमरे शर्म लागत, हम नाई जाबे। तब ठीक है, हम जाइत है, तू रहो। ठीक है, जाओ। इसी कहाँ जात हो? घरे जाइत है। अरे, हियाँ अगवे जात हो, अगवे हमार घर है, बप्पा हमरे होइहैं। अगवा होइहैं तब देखा जाए, हम जाइत है, हम डराइत डराइत नाहीं है। ऐसी ना जाओ, और का है? हाँ, हम डराइत ना, हम जाइत ऐसी ना जाओ। हम देख देख जराइब, अब जराए। हम जाब ऐसे। ठीक है, तब जाओ। हाँ। भैया, गवनवा वाला का भा? तू का तो गवनवे गवनवा मारे डारत है। तोहरेन जाति बप्पा परदेस भाग गए। हाँ। तब? गवन आने गवा गा। गवनो नाई देहे ससुर। हाँ, चला गए बप्पा परदेस। हाँ। और 10 दिन आशा देखित है। हाँ। और 10 दिन के अंदर फोन फक्कड़ नाई आवा, तो हम गवन हुआँ से ना लावइब। और वसोहिन के सीजन में तोहार शादी अलगे कइ देब। अरे तो पर दूसर बियाह करिहो, तो मेहररुआ हमार का कही? तब मने ससुर वही के यहाँ बनाई, खवाई, पियाई, हर चीज करी, काम धंधा, तो हमार कब आई करे? हाँ, ये तो गलती है, वहू के गलती है। उनके घर से बाहर काम करत ही। हम कितका शादी ब्याह करे ना तार। ये तो भैया सही कहा। जब हमें दुई रोटी बना के ना खवइहैं, हाँ। तो उनका लायक का करबे? ये तो भैया सही कहा था। अब भैया तोहन ऊपर जौन कह पाओ, जौन करे और का। हाँ, तो 10 दिन देखित है, हाँ। ओकरे बाद में फोन पकड़ नाहीं आवा, तो वसवही सीजन में तोहार शादी दूसर कइ देबे। ठीक है भैया, और का? और गाँव में यहाँ और मेहरारू तो का नाहीं ही नेग, उन्हें का मन बरत ही। ठीक है, ठीक है भैया, तुहसे ऊपर के थोड़ो चलबे हम, तुहसे ऊपर के ना चलबे। और ऊपर के चले के होए नहीं तो भैया। तुहूँ जाओ, झोरा झंखड़ी उठाई लो आपन कपड़ा लत्ता, और जाओ हुएँ ससुरार बसो। नाही भैया, ना जाबे, कहूँ ना जाबे, तुहसे ऊपर के कहाँ जाबे? जाओ मेहरारू गुलामी कर्यो। नाही भैया, ना जाबे हम, हुआँ हम जाबे ना करब। तोहरे खातिर हमरो बाप पूत के बेइज्जती होइगा दुनिया भर। नाही तो हमहू ना जाबे भैया, हम का करे जाबे हुआँ? बाप हमार कहिस कि कुछ जैसे पैसा कौड़ी कम परत है, तो हमसे ले लो, बस गवनवा दे दियो। तब वो बेईमान नाहीं दे। वो सारे नीच है, नाहीं देत। नीच की हमार एकदम बहुत बेइज्जती कइ दिहिन। हाँ। जवन तू गवन गवन करत हो, वह आपन बिटिया ससुरो बैठाए रहे। हाँ। हाँ। ठीक है भैया। जुगाड़ लगाई थे, हाँ। असो सीजन में यहाँ, हाँ। देखी थे 10 दिन। हाँ। ओकरे बाद में असोहिन सीजन में यहाँ तोहार शादी अलगे कइ देबे। ठीक है भैया, और का? हाँ, वह ससुरो बैठाए रहे आपन बिटिया। बैठाए रहे, कौनो दिक्कत नाहीं है। तो खत्तिन ना लल्लाओ। ना भैया, ना, कौनो दिक्कत नाहीं है। अब जाबे ना करब हुआँ। उनसे नीक पइहो मेहरारू। हाँ, तो उनके खियाँ ना जाबे अब। हाँ। हाँ, बैठाए रहे हैं आपन बिटिया। जाओ देखो, कटिया उटिया बाला होए, तो भैंसी के यहाँ घास भूसा कुछ कटिया चलाई दियो, आपन खाए और पनिहाई दियो। हाँ, हाँ, जाई। हाँ, पनिहान नाहीं है भैंसिया कहीं यहाँ। हाँ, तो जाई थे, पनिहाई दी थे भैया। और हम हार गए ना भैया, चली तब सोवे। ठीक है, ठीक है। अरे बाप। बाप रे बाप। मामा नमस्ते। खुश रहो भैया, खुश रहो। कैसे, का हाल चाल है? हाल चाल वाल चाल ना पूछो, हाल चाल बेकार है। काहे? जहाँ लड़किया कहीं वो ना गए रहो देखे, बियाहवा तो तय करे, गवनो ना दिन नहा। हुआँ वाले, गौवाँ वाले झगड़ा होइगा, हुआँ झगड़ा होइगा है। अरे हम गवनवा हमहीं नाहीं दिहे ना, तू भुलाई गयो है, कहाँ हुआँ आए हुए बतावे? गवनवा दई दियो, हुआँ झगड़ा तब हुआ, का तार बप्पा रिसियान है? बहनोई रिसियाई गे? तब का, हुआँ झगड़ा होइगा है, तब हुआँ सब गौवाँ वाले आवत हैं, घूम घूम देखत हैं। हाँ। और कहीं नहीं, जब तक गवना ना दे दिए, जब तक पानी कोई ना पीतो है घरे। हमरे घरे उनहू रिसियाई गे। हाँ। तब तो बड़ी गड़बड़ होइगा भैया। मने, एमे कहत रहे। तब मने गवनो ना देवे तो ऐसे ही होई। तब गड़बड़ होइगा भैया, अब का करी? ठीक है, और का, जाए बताई दियो, कोनो में से सोचब, बताई कुछ। चलिए तो, नमस्ते। नमस्ते। अब बताओ हाल, बहनोई रिसियाई गे, रिश्तेदार लोग रिसियान जात हैं, अब हम दिक्कत परत है, बहुत दिक्कत होइगा। 10-11 साल होई गवा बिहावो करे। अब हमें लागत है कह दिए कि लाव दई दी गवन वन। अब फोन वोन रिश्तेदार लगा लगवाई दी, गवन वन दई दी। अब्बे लगवाई दी थे, बुलाई थे बिटिवा कहिया, तब करे दी, दहिया दी थे गवन वन। अरे भगवान हो, अब गोहराई बिटिवा कहिया। ओ बिटिवा, मोबाइल घरा में से ले आओ। का हो बप्पा? मोबाइल घरा में से ले आओ। अरे, ये भैंस वैंस बांधत रहन। ठीक है, भैंसन बांध भूसा उसा खवावत रहन, हाँ। तो ले आओ मोबाइल ये तो। कौनो काम है मोबाइल? अरे ले आओ, तनी फोन लगावे के है। कहूँ लगावे का फोन? अरे लगावे के, तनी दिमाग हमार डिस्टर्ब है, तनी दिमाग नाई काम करिस, ले आओ तनी बात। अच्छा, लाई था बप्पा। बतियाई ली भैया, बताई दी, गवन वन दे दी, छुट्टी मिले। ला। बप्पा, हेलो। बिटिया देखो नंबरवा में, नंबरवा हेरो तो, हेरो तो। किस कलर की चड्डी पहन? बप्पा, फिर से लगाओ। लगाई थे। लगाओ फिर से फोनवा, के जाना उठा लिए। लगाई थे। केकर फोन हुआ? देखा ससुररिया खोए भैया। कर दो। नहीं उठावत हैं। कुछ बात है, आए होई तनिक और फिर लगाई देखी, कब तक ना उठाइए, कौनो कामे में बाझा होइहैं। आवे तो यार, दिमाग खराब करे हैं तो। अरे, हमरे मेहररुआ के भैया तबीयत ना खराब हुआ। खराब रहे तो जब दवा का आने गवन। हाँ, तब देता ना, तब का झूठे परेशान करे हैं? हमें गवनो नहीं लावे के। लगाई। देखो, फिर आएगा। उठाओ, देखो। हेलो। हेलो। हाँ, नमस्कार भाई। नमस्ते, और? का हाल है? फोनवा काहे नहीं उठावत रहे हो? ठीक है भैया। फोनवा काहे नहीं उठावत रहे हो? अरे, जियरा खूब अघाया हो भैया सभे। जियरा का अघवाया है? नहीं, तनी सोचे रहन कि गवनवा दे दिया जा। हाँ, तो सुनो, गवा का आने बप्पा हम हूँ। तो मने कितना वो भड़क गयो, हम सब भाग आवा का, बप्पा वही गुस्सा में यहाँ चला गए परदेस। अरे चला गए भैया, तनी मूड वैसे रहा, ना ही रहा, तनी मूड बदल गा। अब ले आओ। हाँ, देख लियो, पंडित वंडित बढ़िया तोहरे गाँव होए, तो देख लियो नीक से ना, और यही 15 दिन के अंदर में कइ दी। का देख ली भैया, तुका गवन सवन देहे के नाई है, हमहू आपन कइ देबे, आपन देख के रिहार उहार अपने लड़का के। देखो भैया, कहा तहें गौनो देख भैया। नाही, तब हम तुम्हें कही थे कि दे देबे रे, वैसे बात रहो का, बात छोड़ो, जौन होइगा, जौन होइगा, अब दे देबे गवनवा। ना तो तुका, तोहे बिटिया एक दिन होश कटी ना। नाही, ऐसा बात ना है, काहे गुस्सा तो नहीं दिहो, मने बप्पा हमरे चार चक्कर गया हमें, काहे नहीं दिहो? अरे अब गुस्सा, वो बात रहा, चलो होइगा, तुम छोड़ो वका कुल। अब दे दी गवन, और बढ़िया पंडित देख के देख लियो, मोहरा तोहरा निकलवाई लियो, और कह दिए, और ले जाओ अब गवन, छुट्टी मिले, मोड़े के बाहर और सबे, ठीक है? अरे हम का बताई भैया, हमहू अपने बप्पा से बात करबे तब बताई। नाही, अब देख लो, बात कर लो, का पंडित जी देख के हमें बताओ। अरे सुनो, अपने बप्पा से बात करबे, बाहर भाग गए हैं, उनसे बात करबे, उहे का कहा थे, ओकरे हिसाब से तब लेबे गवन। तो बतवाए के 2 मिनट में हमें बताओ। ठीक है। ठीक। बप्पा से बात कर लिहन है। हाँ। हाँ, तो मैं कही नहीं हाँ। कि ठीक है, दिन फल रखो। हाँ। हाँ, तो पंडित के यहाँ जाओ, बताई दो। तो उन्हीं पंडित का भैया, विचार आ रहे हैं। उन्हीं पंडित का भैया देख, जाई देख लिया, उन बढ़िया पंडित हैं, देखत सुनत हैं बढ़िया। देखे सुने के बलाई है कि वह कितका बलाई थे? अरे मैं बढ़िया साइत बिचारे खातिर। हाँ, तो बढ़िया साइत बिचारत हैं भैया मैं। चूतिया के रे। हाँ, बहुत बढ़िया साइत बिचारत हैं। हाँ, तो ठीक है, जाओ, बलाई लाओ। ठीक है भैया, जाई थे और का। और देखो, ताश पत्ता ना खेले लागे। नहीं। जल्दी लौट कर आए। हाँ, हाँ।